अरे राम नाम सत्य है, सत्य बोलो गत्य है। राम नाम सत्य है, ठंडी में गत्य है, बतावा का हो? का हो? अपने बिटिया खिया त्योहारी पठा दिन, तू लइ जा दे आवा जाए के बिटिया खिया त्योहारी। अरे तू अपने खिया त्योहारी पठा देलू भाई, तोरे खिया पैसा बाटे, रुपया बाटे। अबे हमके जाके अबे जुगावे के पड़े, तू लोग लंबरदार आदमी, हम गरीब आदमी, जाके पैसा अरे तो इकट्ठा लंबरदार गरीब हो चाहे अमीर हो, अब तोहका देख के पड़बे करे। अरे दे के तो पड़ेला, लेकिन हम जात हई गरीब भाई, लेकिन थोड़ बहुत तो लेके जइबे करब। थोड़ बहुत ले जाए के दे आवा जाए। अच्छा, यही बतावा तू अपने बिटिया किया का का पठैले रहलू? अपने बिटिया किया का कहा थे कि खिचड़ी ले जाया, पैसा वैसा दे देहा, गंजी वंजी ले जाया, दे देहा। और का कहा थे कि पैसा वैसा ले जाया, हुआँ गुड़ ले जाया, तिली तिलवा सब ले जाया, हुआँ अपन तोहार बिटिया बनाए ले, बनाए के अपन अपने ससुरे वालेन के दे दे, पैसा वैसा दे देहा, नहीं न ज्यादा है तो 400-500 रुपया दे देहा। अरे 500 होते तो हम धोती सिया लेती कि फटही फटही धोती पहन लेवानी। अरे अब चाहे तू फटही पहिरा चाहे पुरान, लेकिन तोहका देग पड़ी। त्योहारी आते त्योहारी देग पड़बे करे। अच्छा ई बतावा, ई बतावा अपने बिटिया के तू पठैलू तो कितना खर्चा लागल है बतावा? अरे हमार तो लाग है 4000। अरे तो इतना कहाँ, हम 400-500 में निपटा देता नहीं। अरे तो थोड़ थोड़ लेत जाया। हाँ। गंजी वंजी आलू वालू लेत जाया हुआँ, पैसा अपन 100-200 दे देहा। अरे चलो ठीक बाटे, ठीक बाटे, जा खाई हो। हाँ, जा। अरे खिचड़ी वाला तो सामान खरीद ली, कोनो सतुआ मिल जाए तो अच्छी बात बा। अरे, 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 हे, अरे, बढ़ गई। अरे, अरे, रामचंद्र रे, हे, सुन रे। अरे ससुर के नाती का करत हउए रे? अरे तोरे ऐसी की तैसी गई रे। अरे सुनत हउए वक्त धरा रे, कहाँ बाटे रे ससुरा? अरे राम रे ससुरा, अरे कहाँ बाटे रे तोरे ऐसी तैसी ससुर? का भाई, का भाई? अरे ससुर के का हुआ हो? ससुरा घर में रुक रे ससुर, गोड़ फटल बाटे रे। उठे रे, उठे रे, उठे रे। बचाया तनी के। अरे राम रे। का करत रहले यार, घर में? चूतिया एकदम से, हाँ। अरे चूतिया अरे, मुड़िया उठा के पीछे स्टैंड पर रख दिया, तू मुड़े पे लादे है यार। सही कहा तारे रे। इतना बकचोद रहा भाई, बारी, अरे राम। इतना बकचोद रहा बारी रे। पकड़ रे। कितना बाटे। का भाई इतना गरु गरु भल्लाई है? अरे ससुर, बिटिया के घर में देवे के खिचड़ी सामान हरे। अरे ससुर के नाते के पकड़ के ले आप तो नीचे उतर गया है ना? अरे राम, ले चल घरवा में ले चल। चला आप। अरे राम। अरे ससुर, ये दिमाग कोनो बता दे, पहले तो हम काहे लेके सारे खुदे चुदबैली है तुमसे। समझ गए नहीं रे। बुढ़वा सारे। अरे राम रे। चला, चला। रो रे, बस, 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 बस। और चश्मा लगा ली, थोड़ा ससुरा। ए, तो हुआँ चश्मा लगाओ, नहीं पता, नहीं, हमके पे ही चश्मा लगाओ तो। चला। अरे, रुक जा, चला, अंदर बार भूल गए, नहीं, रुका रे, हाँ, तो हियाँ जब पहुँच गया, क्या लगाओ तो? अरे, लगावे नहीं, ससुर आगे दिखा नहीं गए, का हो रे? हाँ, अब साफ साफ नजर आवत है, ना? घर पहुँच गए। उतार दिए का? अरे, का खपड़िए पे लाद के रखबे? अरे, अरे, अरे राम, अरे, या यार, अरे, गाड़ी कहाँ गिरे जात हा तू बुढ़ापी में हुआँ? अरे, अरे, फसल बाटे धोती हमारे। रुक जा, साइकिल नहीं समझते, चला साइकिल चलाओ। अरे, ससुरा, 4500 रुपया के रेंजर रहे, अरे, खुशी में कि चलाई। ससुरा। चलाई, बुढ़ाई गए हैं, बैठ साइकिल चलाई है, क्या किए हुआँ? अरे, हमरे साइकिल कुछ मत कर रे। अच्छा, हम जात ही। हे, सुन रे, सुन, हे, आओ। का है? सुन, का करत हुए आज? कोनो काम बाटे घरवा में? काहे, कोनो काम है का? अरे ससुर के नाती, चले के बावे, उ का बोले को देवे चले के बा ना। का भाई लाए है? अरे एमे लड्डू बांधे खातिर तिलवा बाटे। उ, सॉरी यार, का कहा तारे ओकरा के? खिचड़ी के चाउर बाटे, दाल बाटे, 100-200 अच्छा, यही कहा, 100-100 खिचड़ी दिए चले कहा हुआँ। हाँ, खिचड़ी देवे चले के बा। चला ठीक है। ठीक बाटे ना? बच्चे कीजिएगा। हाँ, हाँ। चलो ठीक है। अइबे? ये साइकिल से? हाँ रे, ये साइकिल से अइबे। चलो ठीक है, हाँ ठीक है भाई, नाइस है। अइबे बता के जा, अरे तुम हाथ धो ले यार, बार बार हम तो आओ, हम ससुरा, तो काहे ना झूठ बोल के गोली दे के निकल जात होबे ना कबो कबो तो। गोली न देबे, नहीं हाथ धो ले, का कोई चल चली गए इसमें। चल ठीक बाटे, हम बोरिया ओरिया रखत है, जा तू नहा धो के आ, ठीक बा? और ये पक्का मा? हाँ, भाई। हाँ, ठीक बाटे। उठा के अंदर रख दे, तानी ना ससुर बांदर वांदर आए तो चीर चाट जाई। अरे, अरे, बड़ा वजन बाटे रे। ससुरा, 500 के सामान भर ले बानी, बहुते बाटे। अरे, बड़ा वजन ससुरा। अब जाके साइकिल वाइकिल के धो धा ली आराम से। पता नहीं ससुरा केतना टाइम लगावत है, जल्दी लौटऊ के बाटे। एक तो ठंडी अइसन गाँड़ फाड़े बाटे कि ससुरा कहीं जाए आवे के मनो न करेला। बढ़िया लागत है। दादा, चल काका, चल। दादा! अरे, का हो रे? चलिए ना, का यार, बैठे। अरे, ससुरा, ठंडी गाँड़ फाड़े पड़ी, पड़ी, कहाँ चली ससुर, अरे, बहुत यहीं हम नहाए पानी में, ठंड ठंड बतावा था, तो हुआँ गाँड़ बटोरे बैठे हैं। चल, अच्छा, चल, चल। चला। हमारे साइकिलिया केने गई रे? लाओ जल्दी, टाइम नहीं ज्यादा यार दादा। अरे लेके आवत है। जल्दी लाओ, जल्दी लाओ। भैया। दादा? आए? बोरिया कहाँ है? अरे जा, अंदर रख ले, रानी लेके आ जाके। अरे। अरे, अच्छा, तो उठावा, अरे, स्टैंड उठाओ, स्टैंड का, करेला, करेला। करेला उठाओ यार। अरे ससुर, करेला कैसे उठा ली रे? करेला यार। अरे, उठाओ, उठाओ। बहुत गरू है। हाँ। बस। चला जाए? चल। तो तू चलेबे कि हम चलाई? चला, पैदल, पैदल, बाद में पकड़ के चला, हम आप चला। अच्छा, थोड़ा पैदल दौड़ाई हमके, ठंडी ऐसे पड़त। चलिए यार, बुढ़वा का जिंदगी का चला, हुआ, तू यार। अरे, बहुते ठंडी लागत रे, साइकिलिया तो चलेबे कि हम चलाइबे? चलावा, चलावा दादा, आगे वाला ली भाई, चला। अरे, पता ना का आगे वाले ली ससुरा। वैसे दादा, में भरे का का है, बताओ तो यार। अरे, बहुत सामान भरले बानी, का का बताई तोके हो। राम रामा पति ए दादा। कर धाव। यार, बहुत दूरी पच्ची घर है अबे यार, और एक नंबर हो जाए, हम तो अंताइत है। तब तो पैदल पैदल धीरे धीरे चला, आराम से हम आ जाते। जल्दी ये हमरो के लागल बाटे। हाँ, चला, हम आइत है, चला। चला, सही है। अरे राम कहाँ है तोरे नाती होए, नाम धरई है मोतीलाल हर गंगा। बैटिंग कर ली तो जाई। ए यार, आज तो बैटिंग कर ली। में मुटासो बहुत लागेला यार ससुरा, पता ना काहे इतना मोटा था ससुरा, जाके इतनी देर से हम साइकिल लेके, एक तो बराबर रस्तवो नइखे मालूम है, अरे, ई का, अरे, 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 ससुरा सुनत नहीं करे गई। हाय, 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 हाय। ठंडी के महीना। अरे, तोरी ऐसी के तैसी ससुरा रास्ता में हगत रहला, तोरी हम, अरे, हम तो उठइबे ससुर के नाती। अरे, रुक रे, रुक, उठा, उठा, गाँठी फूट गइल बारे। अरे, हमरे संगे एगो गदहा रहल, तो मूते चल गइल, अभी तक अइलस ना। अब तो ससुर रास्ते में आगे तो मिले रखा है। अरे, मारे ससुर, भूत भर में ससुर है, निके। यार, गाँठी फूट गइल यार। कैसे हो? अरे, गिर गइल, ससुर रास्ता में हगत रहल, ससुरा। अरे, जा, निकल ससुर, है नहीं, भाग। नाती। अरे, ससुर हगत रहल रास्ता में यार, बहुत तेज, हाय, हाय। हगत रहा? अरे राम। अरे ससुर तो मारी तमाचा मूत बन बैठा। अरे वैसे तू मूत के आवत होगा, का मुतबा? अरे सही है। आय, हाय। अरे उठा ले रे ससुरा, गाँठी फूट गइल बा हमार, साइकिल उठाओ, साइकिल उठाओ करत है। अरे। हाँ, जहाँ हो वहाँ गिर जा, कैसे तू? रे, रख बोरिया रख। हाय, राम रे। हाँ। हाय। हाय राम रे। अरे नहीं करत है, ससुर गाँठी टूट गइल रे। राम रे। ए दादा। का हो रे? दादा यार, ये जौन बोरिया है ना? ससुर पता नहीं का बोरिया, बोरिया। अरे बटौनी ससुर खिचड़ी के सामान और ससुर बोरिया, बोरिया लगौले बाड़े कब से। ससुर अरे गोड़ फूट गइल ना देखा तो ससुरा। अरे दादा, यार जौन बोरिया है अरे ना? तोहरी बोरिया जैसे तैसे ससुर बोरिया में का रखल है तोर? चल ससुर। अरे यार, जौन लौंडवा रहा है बोरिया, अरे तोहरी बोरिया जैसे तैसे तो देखा तो बोरिया, बोरिया। हट, हाय समय, चल, जा। ससुर की।